तो भैया, देखा था मार, इतना बड़ी बड़ी, आय हो माई, आय हो। इतना बड़ी बड़ी जोन्हरी होइ गई बा भैया, पड़ोसी के, हाँ? ये देखा, मोर घास इतना बड़ी बड़ी जाम गई बा हो। ये सब कुछ करते ना। अरे सारे मर जाओ भैया, तू सब खाए पी के एक एक दाना के मोहताज हो जाए भैया। हाँ? बैठा रहा, आज के लगे हो भैया, आज के लगे तू कुछ काट के तो बैठा रहा भैया। हाँ? हाँ? पड़ोसी कितना बड़ी बड़ी होइ गई बा। तू सब एक एक दाना ना पहुँच सकता हो। हाँ? बताओ, तीन तीन लड़का भैया, हाँ? तीन तीन लड़का है, सारे कुल खाए का मोटाए के सारे दिन भर निकरा है माल, लवंडा देख, लवंडा ही करत हैं सारे, हाँ? जाए भैया, तो राजी चल गए ना, तू सही से बर्बाद हो जाए भैया, हम एक दिन ऐसे मर जा भैया, तू तब यहाँ कर देखा है ना, हमारे पड़ोसी लोग जमा इतना बड़ी बड़ी मिड़का बांधे हैं, खाली ऐसे ऐसे जा। ए भैया, एक दिन आए ना पड़ोसी लोग, तब ऐसे ऐसे नहीं, कहाँ? ऐसे ऐसे डोले पड़े हो। हैं? तब जवान पर सब ऐसे ऐसे जाते ना। चल है भाई। आय हो मैया। ए, देखावा, इतना तो मेड़वा चाट लेता है। चढ़ाए दे, कौन खाए भाई भैया? कहो, हम आए तो ना, ये खेत में पड़े थे। देखा, तो हम देखा कैसे तू खड़ा था, पर बेनी हो। ऐसा लगा, कहो, ए भैया, है? तो, ओ भैया, ए भैया, का? तू ये क्या करता हो भैया? अरे काम करते अपने खेते में, कहाँ करते? तू आ ना, ए भैया। धान लगा, ए, हम काम करे। ए भैया, ए, सुन बा, ए, का सुनी? तू हमरे काम कैसे बैठे उठाओ? ये तोहार राजू। ए भाई, अरे। ए, बैठ जा भाई, तू क्या हट जा, कहा था, कहा था, हट जा। ए, कैसे खान बा भाई? अरे, जो अपने में खाते, तोहरे में खाना थे। ये तोहार आयो। और क्या करे? तोहार है। तू हमारे काम से बना ले। तो हाँ, माटी दे, हमार माटी दे। हाँ। अरे, अरे। ना, ए भाई। तो तू माटी उतार बा। घरा गिर जाए अब तब। पानी बाड़े इम घरा हटा, हटा, तो हमारे कम तो कई दर के तोहार राजू? नहीं। कैसे भाई? बंटवारा 20 साल बटा बाटे तोहार भाई, अब तोहार में रहूगा? के कब आए रहने गाँव के मनई हाँ, भाई। गाँव वाले आए, पंचायत भय रहे, ये सब बटा रहा। तो गाँव वाले मनई तो हमार देवाल के अंदर रहा भैया, तो बना लिया। ये तक रहा। हाँ, वहाँ तक कैसे रहे? ये तक रहा। गाँव वाले बनवाए थे तो दो मटिया उठाई धरबा, हाँ? मटिया ना धर रहा, देवलिया गिर जाए कि ना गिर जाए? ना भैया, हम अपने काम ना धरे दे। हम तो धरब। ना धरे दे भैया। हमें नहीं। हट, कहा था। ए, कट भैया। हटबा ना तू? ना, ना हट। ना हट। हम अपन कुल माटी हटाओ। तू हट। ए, कहाँ जा रहा? ए, मटका। खाना कैसे देबे? उठा, उठा, उठा। हम ना खाना देबो तो हम काहे ना खाना देबे तू? कैसे खाना भैया, मेरे खाना? खाना हम तो खाना। ना खाना देबे भैया, हम ना खाना देबे, हम ना खाना देबे। हम ना। तुम्हार बच्चे, ए भैया, ए मटका, तारे पड़े हुए मर गया। गने बाटन सराउ, दिन में घरे में सोवा रही। दिन में घरे में सोवा रही। का रे? का भा? ए रे? पता नहीं क्या। का रे? अरे, नहीं, तो खेती किसानी न करे देंगे। का बाबू? नहीं। का बाबू? देखता भाई, मार के हैं। ए, मार दे। मार के हैं, मार के हैं। मार के हैं। ओकरा लगे जे ले चलो भैया। काहे तन के का तो कहे नहीं बांधे के? आपन धान लगावे 2 मिनट में खून खराब हो जा, मारा खराब, मारा बुड़ जाबा तू। आ जा भाई, बात लगे आए मत। आया मत कर। बदनमा हम मारे लागे ना, हम मारा फिल्टर बल्ला हो जाता, पूरा पिक्चर खत्म हो जाए। हटा मुंह ते शराब को हम ना देखा। मार दे, मार दे, मार दे, बहुत। दुकान का हम कब हो? समझे? ए, सारे बारी बहन, बारी बहन कुल मिला। मारत भाई, ई मारत बा। ए, गुल्लू, मार रे। मारा सारा, फाट गया बा जो सारा। 2 मिनट में ना, 2 मिनट में मारा, 2 मिनट। साहब, कोनो केस ओस नाहीं आवत है। चुप रहा मर्दे, इतना आनंद आवत है तो केसे में का आनंद आई यार? अरे साहब, ऐसे कब तक घूमब, फ्री पेमेंट लई जाता है। ये कौनो दिक्कत ना, फ्री पेमेंट वत मिलत है ना, ऐश कर। बहुत सुकून मिलता है। बहुत सुकून, केसे से बढ़िया सुकून ही मिलत है। साहब, फोन बाजता है। देखा, देखा, देखा। हेलो? हेलो, हेलो साहब, आओ, आओ साहब, मार हो गया बेटा। कहाँ मार होइ गई? कमरपुर। कमरपुर? के बोलत भैया? हम चिचियावन बाबा, चिचियावन। चिचियावन, आवत है, आवत है, आवत है, आवत है, आवत है। तू आवा कमरपुर में साहब, आवा, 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 मार डालता। ले, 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 तुम भाई। साहब, मार होइ गई कमरपुर में। कहाँ मार होइ गई? कमरपुर में। मार होइ गया? हाँ। अरे, तो मुर्गा मिल गया। चला, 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 चला। गाड़ी स्टार्ट करी साहब। ला के साहब मोबाइल। रुका, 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 कुछ सेटिंग कर ले यार, वो का जाने कैसे मार के है ना, बहुत दिक्कत हुई जाए कुछ ना। चला, ला साहब। लाओ। चला, गाड़ी स्टार्ट कर। गाड़ी स्टार्ट कर। ला साहब, एक डंडो आप ले। चलाउबो का है? अरे, आज हम चलाई साहब, आप बैठे। चलाओ। आप बैठे। अब भगाई? भगावा। चलो, पहुँचा। हाँ, चल साहब। No, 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 no. हवा लागत साहब? अरे, बहुत सुकून मिलत है। साहब, एक बात कही। का? शायद एक ठे गाड़ी ले ले साहब। चुप रहा आदमी, इतना बढ़िया यही खर्चा कैसे बचत, यही चलत हमार सब ना, कहाँ खर्चा चल पड़ली। गाड़ी ले ली, बस कैसे खर्चा चले? पेट्रोलवा बहुत महंग हो। हाँ, तब 100 रुपये लीटर पेट्रोल हो, कहाँ से खर्चा चले? साइकिल एकदम मस्त बा, आराम चला। पूछ ले के होता है। चल। हाँ, भाई, भाई। हाँ, हाँ, आगे। साहब, उतरो। लाख कहिए। चलो। हाँ, साहब। चल भाई, चलो। पहले बात बताओ, ए। हम बतावत है साहब, इन्ने जौन चारों मिला है न, इन्ने अपने आप में अफलातून है। इन्ने पूरे गांव में नरक मचाए के रखे हैं। नरक के, ए, काट दे, काट दे, 2 मिनट में, 2 मिनट में हम इनका ले देख ले साहब, देख ले, देख ले, तो आपके ए, साहब, ए, सुना, ए, जो भोसड़ी वाला ना है, कहीं जबान संभाल ले। काटा तुमका जो। देख ले साहब, आपके सामने अगर इनने ये जवान हमार नहीं है, सबके सामने माटी नहीं लगाओ। आम आदमी जिए जब पानी बरसे तो हमार नहीं गिर जिया कि नहीं गिर जिया? लेकिन ये बुढ़वा जवान है। मर गई है, लाद के ले जाइए। हम टूट गया। ये मर गई है, लाद के ले जाइए। ए, तू बताओ का दिक्कत बा? एक मिनट, ए, शांत रहो। चुप, चुप, साहब बोले, साहब बोले। का दिक्कत बा तू? केकर आई के? क्या हमारा है साहब, हमारा। का दिक्कत बा? ए साहब, हमारे करे अंदर बा। खेत अबे तोर अंदर बा? हाँ साहब। अब बने कैसे लेन इतना बड़ा? अरे साहब, गाँव वाले सब मानत हाँ, तो बनवा ले। अरे, पूरा गाँव वाले का बहिष्कार कर दे हैं। अरे साहब। कुल खन खन के। ए, ए बाबू, चुप रहा। हाँ। माल बनाई दिए। अब ये गड्ढा खोदत है ना, मछरी जियाओ कि धान लगाओ? अरे साहब, अगर न खोदे में मटिए न धरब, हमार देवलिया गिर जाए कि ना गिरे? तू अपन जगह छोड़े आ कि नहीं उधर? आपन जगह छोड़े, 4 फीट छोड़े। 4 फीट छोड़े, ये ना जौन है, बदमाशी करत हैं। हे, गुमवा जौन बा। तू सरऊ नपाई लिया दे ना। नपाई लिया। चौकी चला। दाऊ जी। दोनों के जाए? के जाए चौकी? ए, इधर आ। ए साहब, लेखपाल आ रहा। लेखपाल आ रहा, नाप के रहा, 3 फीट हमार बढ़ा देबे। देखा। तू लोग सवेरे चौकी प आवत है, यही लागे तुझसे चौकी पर। ठीक साहब, हमसे आई, कौन दिक्कत मर है? कागज चल तै, चल चौकी पे। देखा साहब, देखा। सरऊ न काटा। ए, चल चौकी पे, हम सब चलत हन ना, चल, चल, चल। ए, देखा, देखा साहब, देखा। चल, चल, चल। इन्हन के मेहरारू जवन कहथिन ना, वही करत हैं। देखा, मेहरारू, ओकर मेहरारू लिया चली गई। ए, बुड्ढे। हाँ, चल, चौकी, चौकी, चल। नहीं साहब। चल, चौकी। चौकी चले जा। ए, माई बाप। तुम्हार भगवान। चल, चल, चौकी, चल। चला है ना। चौकी, चल। नहीं, यार साहब। नहीं, तू हमार भगवान है भैया। ए साहब। टाइम पास करे ना। तू हनुमान जी है भैया। अरे ना, तो झगड़ा बना, चल, चौकी पे चला, चला, चला। नहीं, नहीं, चला। चल, चौकी, चला, चल। चौकी, चला। चल, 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 का फटत बा? चला। ए, फट रही बे। नहीं। नहीं। चल, जा साहब, कपड़ा बदल के आवत है। कपड़ा बदल के आवत है। गजबे टीम के क्षमता अपार, चमकी यूपी और बिहार। भैया नामे करता स्वर रागनी एंटरटेनमेंट। एक ही नाम करी अब ट्रेंड, नाम होला नंबर 1 मेंटेन। भैया नाम करता स्वर रागनी एंटर